जैसे अक्सर लोग क्या करते हैं, केक काटते हैं तो लोग ऐसे डायरेक्टली फेस मार देते हैं, तो आपको कभी भी ऐसा नहीं करना चाहिए, क्योंकि अक्सर डबल फ्लोर केक के अंदर ऐसा सपोर्ट के लिए ऐसे सपोर्टर स्टिक्स लगे हुए होते हैं, ताकि आप, मतलब, ऐसा केक गिरे नहीं, बिगड़े नहीं। तो ऐसे आप डायरेक्टली फेस मारते हो और अगर आप तो कुछ भी हो सकता है, तो इस चीज़ का हमेशा तो भैया, जितना भाई लोग बर्थडे के पार्टी मनावत हैं, तो भैया उनसे हाथ जोड़ के निवेदन है, ई वीडियो में आप सब देख लें कितना खतरनाक तरीके से भाई की आँख फूट गई। तो भाई साहब, बर्थडे में सावधान रहें। कंपनी बर्थडे के केक बनावत जरूर, लेकिन आप सबके जानकारी नाय होइ पावत कि केक के अंदर का है, का ना है। आप देखे भैया, केक काटे के खुशी में आप सब ओमा उत्साहित होइके बहुत कुछ करत हन, लेकिन भैया सावधान रहा जाए। यहाँ पर देखा भैया कि एक भाई का बर्थडे रहा है और बर्थडे के दिन भैया भाई की आँख चली गए, आँख से ब्लड निकलत है और वहाँ केक में कोनो ऐसे डंडी रही ही, आँखी में डायरेक्ट ओलियाई गया। तो भैया जितना भी बर्थडे मनाए वाले यहाँ, भैया सावधान होइ जाएँ, अपने घर पे बर्थडे मनावें, ओका चक्कू से काट लें, काटे के बाद सबके जो होई ऐसे कइ लें, और भैया मुँहे में लगाउब और ओमा मुँह उठाए के दबाउब, ई गलत बात है। भैया सबके सावधान रहा। भैया वीडियो ज़्यादा से ज़्यादा सब शेयर करत जा, ताकि हमारे जितना नौजवान भाई लोग हैं सबके हित के लिए अच्छा रहा और अच्छा होए। जय हिंद, जय भारत।